जरे जाए ई जून होई गए। यही घरहिन में बनावे खवावे में भिरान है, अबहीं गोरू बछरू कौनो काम किहन ना। टोला भर के सब मेहरारू बनाई खाई के घासी चली गई। सुबेरे से वही घरहिन में भिरान है, ई बनावा, ऊ बनावा, और ई जून होई गए। अबहीं न गोबर के है, न पानी के है। चलते भैंस बांध देबे, और ओकरे बाद आउब दोपहरिया में तो गोबर ओबर बहाउब। अरे नानी, खड़ी रहा, खड़ी रहा, तू तो और अफनान रहा तू। वैसे हमें देर होती बाटे, खड़ी रहा सोझे, और बांध दी जल्दी से। नहीं तो बस चली जाबे छोड़ छाड़ के, और यही घाम में झुराबू। अरे मोरे राम, ई देखा, ई हमार बरियरवा कवन उखाड़ डराई भगवती काटा। कब एका कवन उखाड़ दी, हम जाने ना पाए। और भैंस बांधे ना आए होई तो देखबो न करी होई। अब ई हमार देह बढ़ गए। कवन दहिजरा उछिन्नी गाड़ा, कवन उखाड़ी सी? कवन भतार काटी उखाड़ के लेके गए हमार बरियारा? अरे जब हम देखे होई ना, तो यही ओकर दुनिया पचहन निकाल ले होई। अबहीं काल संझा के भैंस बांधे आए रहन, तो देखेन है, एक्को बरियारा यहाँ से बाहर ना भरा है। अरे दिए भरे में कौनो खइया में हेंगा के लेके चली गई, कुल बरियारा उखाड़ के लेके चला गा। अरे जब हम जान जाइत ना, इनका दहिजरा पूत भगवती काटे, भतार काटिन का, तो यही लागे उनका भद्रा उतार देत हम। आ खइया के धारे भगवती काटे, यही खेला करत है। और जौन नहीं तौन जब होए तब नुकसान करके धरे रहत है हमार। चाहे कौनो के दहरा भगवती काटा उखाड़े हुए और चाहे एक भतार काटिन कौनो मेहरारू उखाड़े होते। अगर हम जान जाइत ना तो सतुआ पिसान लेके हल जाइत करे। का हुआ हो लड़का बहिनी? का हमारा बबूला भया है? केथुक ताई आए इतना जोर जोर से गरियावती है? अरे दखिनहा बहिनी, काव कही तुमसे, देखती है, ये देख लिया, तुहिन देख लिया सरे ने, का जानी कौन खवैया माई पकड़ के लेके गई हमार बरियरवा, कुल उखाड़ लेके चला गा। अरे दखिनहा बहिनी, यही बगिया में तो तोहरे सब रहत है, का तोहरे सब ना देखत कौन उखाड़ी सी? अरे जा ललका बहिनी, तू मार गारी गारी देहे जाती है, बोले के मौका ना देती है, तो का बताई तुमसे? अरे ललका बहिनी, कलिया देखेन तोहरन तो लोग तो सब रह के आ रही छगड़ी चरावे ही, और छगड़ियन से खवावत रही ही। थोड़ा ही कहती है दखिनहा बहिनी, हमरे तो लोग सब आ रही छगड़ी लेके ही। अरे हे दखिनहा बहिनी, अभी इतना बताई तो यह बता दिया, के के रहा है, के के छगड़ी रही ही, के लेके आ रहा अपन छगड़ी ही? अरे जाए ललका बहिनी, जैसे तू जनबे ना कर तू, और के लेके आए? वही मोटका जीजी लेके आवा थी, और उनके साथे जौन और छिदूरी बिदूरी रहा थे, तोरे टोलवा के गदहरिये रहनी के धरवे रहे नानन। अबहीं तो हमरे पितको पे चढ़ी, हम तो जानत रहन मोटका जीजी बड़ी समझदारी है। का उनका इतना ना जनान है कि बरियरवा खवावत है तो कोनो काम के ताई रखाए हुए तो का कहे? जाए दखिनहा बहिनी, जानती है, 6 महीना से उ बरियारा हम रखाए है। और सोचे रहन है कि अब की बनवारी काका से झौली बिनवाउब। देखती है, भैंसी कोई डरे ता एक्को हमरे ना तसला बाटे, ना झौली बा, ना मौनी बाटे। सोचे रहन कि जब बनवारी काका से पूछी आउब कि काका तुहे मौका उका हुए तो लाइके दे दी झौली हमार बीन दिया। अब आज देखा, आज आके देखा था तो पहले न उखाड़ उखाड़ के धरा बाटे, कुल बरियारा ना सही गवा बा। अरे जा ए ललका बहिनी, देखा जौन उखाड़ा पुखाड़ा बा, वही बचा हुआ तो बना बिनवावे लायक फिर बिनवाए डारा झौलिया। का बिनवाए डारा दखिनहा बहिनी, मारे यहाँ कुल दहन बिहन कई दे हैं, एक्को सेवी तो हमार बचा बाटे। ये सबन के सबके आँख फूट के बही गई रही कि देखा न नाय है कि हम काव चरावत है, काव नाय चरावत है। अखैया छगड़ी दिया लिए हैं, मारे यहाँ जीव का काल कई दे हैं सब। जा ललका बहिनी, देखती नहीं है चारी वारी पानी भरा बाटे, न कहूँ चरहा बाटे, न कहूँ घास पाती बाटे। कहाँ जाबे करे छगड़ी बकरी चरावे सब? अरे हम कही थी का हमरन भरोसा छगड़िया बकरिया कुल गौवा भे पाले हैं? अरे जहाँ मन कहे हुआँ खवावे, हमार काहे नुकसानवा करत हिन, हमार का करे बैठा हुआ चीजिया खवाए लिए थिन इनके सब। चलत हई मोटका जिज्जी के लगे, अब्बे जवन ना तवन होई जाए, इहो जाने लिया। कि तब आज अब्बे में हमार कुल बरियारा लाग दई है, और नहीं तो एक आध बकरी उनके आज हम बलिन चढ़ाई देब। और आरी बगली जितना मनई है, सबका बांट के खवाई देब। अरे ए ललका बहिनी, तुहे कहूँ जाए वाए काम नाय ना। हो, हो देखा, वही हम आवत रहन है, वही मोटका जिज्जी छगड़ी चरावती है। इस गोहरबू तब सुन लेइहैं और चली अइहैं। भले दिहु दखिनहा जिज्जी, भले बताए दिहु। अब्बे यह जाने दिया, अब्बे यही लागे उनका बुलाओ, यही लागे उनके एक पूत भतार को छोड़ब ना। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी। का बा हो ललका, का बा इतना जोर जोर से नदी फारे है? ए मोटका जिज्जी, पहले तू हियाँ आवा, फिर छगड़ी उगड़ी चराऊ बाद में, आवा तोहार बताई हम। का बा हो ललका, का बा मार बहन लगाए रही हो? का बतावा? ई बतावा मोटका जिज्जी, तोहे ये नाय जनान है कि तू अपने छगड़ियन से कुल बरियारा हमार खवाए डरे? ए ललका, हमसे टर्रायु ना ढेर, पहले जान बूझ लिया करा, तब वही लागे कहा करा। अबहीं कहा सुनत ताई कुछ बाकी बाटे, तू ही देख लिया सर हमें, ये देखा, कुल बरियारा उखाड़ के बहावा बा। तुमसे के कही थी, के बताई थी तुमसे कि हमें तोहर बरियारा खवाए अपने छगड़ियन से? सीधे बताइ दियो, नहीं तब्बे उठा के तुहका पटकब, ललका से गलका बन जाबू। और जवन नानी तुमसे बताए होइहैं, कहे होइहैं, अब्बे उनका तक का करम न बाकी लगाउब। चाहे केउ कहे हुए, चाहे बताए हुए, चाहे ना बताए हुए, लेकिन तू ई बतावा, तू छगड़िया से पतिया खवाई हो कि नहीं खवाई हो? कौन दहिजरा क पूत भगवती काटा और भतार काटी कहत रही ही, पता तू काहे नहीं? ओकर दनिया पचहन निकाल ली, ओकर नास निर्बस होई जाए, ओकर सत्यानाश होई जाए, उखड़ परे मर जाए। ए मोटका जीजी, ढेर काव काव ना करा, जाने कि नहीं? उ तो कहा, उहे निरहू बिटिया हुआँ मिल गई रही, उहे कहे लागी है कि कलिया हम देखेन है, मोटका काकी वहीं छगड़ी चरावत रही ही। तब्बे हम तुमका बलायन है कि लावा, यही लागे हम मोटका जीजी के बलावत है, ये पूछब कि हमार बरियारा काहे खवाई नहीं छगड़िन से। निरहू बिटिया रही हुए और चाहे घुरहू बिटिया रही हुए, पुछाउबू तू कि हमही छगड़िया चरायन है? काहे ना पुछाउब? पुछाउब काहे ना? का हमार केहू डर परी बाटे? हाँ, पुछावा, पुछावा। और बात सही ना निकले ना, तो ही उठा उठा, ऊ मेर पटकब, ऊ मेर पटकब ना, कि तोहार अब कचूमर हम निकाल लेब। यस नीक नीक बरियारा रहा है। सोचे रहन है, झौली बिनाउब, मौनी बिनाउब, मारिन हमार सब दहन बिहन कई दिहिन। यह जान लिया कि जतने हमें का देखत ही, वतने हमार करेजा फाटत बाटे। अरे जा ए ललकी भतार काटी, चाहे त झौली बिनौती, चाहे मौनी बिनौती, वैसे हमसे ना मतलब बाटे। लेकिन तै जब जानती ना कि के चराइसी, के ना चराइसी, त झूठे काहे ते हमरे ऊपर आग बबूला भए है? हे मोटका जीजी, हम तोहरे ऊपर आग बबूला ना भए है, हम तो देखे ना है कि के उखारिस, के ना उखारिस। दूसरे दूसरे मनइवन से जौन हम सुनेन, तौन हम कहत हई। हाँ, ललका भतार काटो, दूसर केहू कह दे जा कुआं में कूद जा, तू जाबू कूद जाबू। जा ललका भतार काटो, इतना टर्राती है, और कब्बे से बरर बरर लगाए है, और ई ना जानती है कि के उखारिस, के ना उखारिस। नहीं, नहीं, हम ना जानते, जानत होई तो तुसे पूछित। 3 घंटा से नर्री फाड़त ही है, काव काव किहे है, और जानती है कि उखारिस, बताई तुमका? अरे वो नहीं, तोहार पूत उखाड़ के गवा है, तोहार बरियरवा। जा मोटका जीजी, कलिया अबही सुबेरवा हम देखेन है, इनके बेटउआ जात रहा नरेगा मा कामे पे, और कब उ आए के उखाड़ गवा। ए दखिनहा, जब तू कुछ जनतू ना ढेर सही से, तो ज्यादा फालतू बोला ना करा, ये जानी लू, नहीं तोहरा भद्रा पे उतार लेब। देखा मोटका के, चराए अपना है, और अब जस हमरे बेटवा के ऊपर लगावती है। कहो ललका, ई बतावा, वतना मोट मोट बरियारा, उ हमरे मान का बाटे कि हम ओका उखाड़ डरउबे? अरे मोटका, बरियारा का बाटे? तू पावा, तू पहाड़वा उखाड़ डरावा, जेसीबी खान, इतना डेंजर ये है। ए ललका, अब तू औकात से ज्यादा बढ़ती है, अपने जबानी पे लगाम दे दिया, और नाही तो यह जान लिया, अब्बे हमरे मुंह से जद्दे बद्दे निकली। अब्बे यक्के लात धरब तोहरे पेटवा पे, आ तोहर लेदिया पटवा से बहरे निकल जाए। अरे दैया रे दैया, लागत बा अब कस के झगड़ा हो जाए। भागा बहिनी भागा, चली हम भाग ली हियाँ से, नहीं तो लागत बा मटकी हमको कचर देही। अब नहीं तो, अब मैं मारब कुम्हड़ा से मूड़ ली ना, कहिए करबू। रही जा, तू ऐसे ना मनबू। कहत रही ना कि हम जेसीबी होई, चला अब तू जेसीबी है तोहरे ऊपर चढ़े। लिया भतार काटो, लिया, बहुत बोलत रही चिबी चिबी। अब लिया, खा। अरे मटका जीजी, अरे मटका जीजी ना मारा, अरे मटका जीजी हमार पेटवा फाट जाए, अरे बचावा केहू। अरे दखिनहा बहिनी, अरे दखिनहा बहिनी, हमका बचा लिया दखिनहा बहिनी, कहाँ गई हो दखिनहा बहिनी? बुलावा दखिनहा का, बुलावा, बुलावा भतार काटो, आवा दखिनहा, अब वन्हा कचरी थी। अरे दखिनहा बहिनी, कहाँ चली गई हो? भाग गई का? दिए खाई है दखिनहा का, मरी जान भाग गई, झगड़ा लड़ाई दी, अब हम मार खा के अपना खसक ली हियाँ से। आज तो मजा आइगा, ढेर दिन से कौनो के मारे ना रहन, आज हाथ साफ होइगा। अरे राम हो, मटकी बहु मारे बा। धन्यवाद पंचो। और ऐसन मार धाड़ वाली एक्शन वीडियो देखे के अगर तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिया जाए। अरे भैया, बहुत मार खाए भैया, जाते जाते वीडियो का लाइक कर दिया और शेयर कर दिया। और भैया वीडियो पसंद आए है तो वीडियो कमेंट कर दिया जाए।